मजा नाहीं गई कौनो काम सजनी कइले, हमेशा वही घर में घुसरी रही है, पता नहीं का करत जाते। बताओ, आज सुबेरे से लाइ के आम धरे बाटे अचारे खाती, ई नाहीं कहती कि एको जनी की लावा चीर काट के फैलाइ दे, झुराइ जाए, अचार अचार बन जाए। अब बनाए के धइ दिया तो खाए बरे अटबै नाहीं करते कि खाए बरे अटत होए, लेकिन करे के दिन का एको जनी का 24 घंटा बनाए खाए ली है, वही घरे में घुसरी रही है, का जनी का करत जाती घरे बा। सोचतिन कि बूढ़े गर्ज हो तो बूढ़े चीर काट के फैलउबे करिए, बनाए के रखबे करिए अचरवा, खाब तो हइये। अरे बहनी हरे, बोलती वही पतोहियन का हमरे डरी लागती बाटे, ऐसा ना हो कतौ से आई के हमारे बरवा पकड़ के खींच लेन हम। बतावा बहनी हरे, इनका सबने चाही ना कि बूढ़ा आम ला के रखे हैं, लावा अचार चीर उर के फैला दे, झुरा उरा जाए तब बना चना के धइ दे। लेकिन नाही, बनवे के जिन कहा इनका सब जनी का, खाए के कह दिया तो खाए के चुकाई देंगे दसई दिन में, लेकिन बनवे के जिन कहा इनका सब जनी का। बनाई खाए लेंगे, वही मोबाइल में जुटी रही है, टिपी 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 करती रही है, बतलाती रही है बहनी दीदी हरे से। अब हाँ कह दी कि पतोहिया लगा दे हमरे बिटिया के लगा बतला दी तनिके, तो हमारी रिचार्ज हो जाए तो कतो बैटरिये नाहीं बाटे। आ अपने बहनी दीदी से बतला कह दिया, तो ना बैटरिये चुके ना रिचार्जवे चुके। आ हम कह दिया बिटिया से बतलाई बरे, तो हम बैटरिये रिचार्जवे खत्म हो जात है। अरे बहनी, बोलती वही अपने पतोहिया न का, लेकिन हमरे डरे लागत यह है कि बोलत है कतौ से पिछवा से घर से निकल के बरवा हमार हाई के ना लेन हम। बुआ, ए बुआ, पतोहिए ना बाटी जौन तू आम चीरे बैठी बाटू? अरे भैया, बाटी न पतोहिए, लेकिन बनाई खाए लेंगे, वही घरे में घुसरी गई है, और वही मोबाइल में बहनी दीदी है सारा दिन बतलाती रही है, और कौनो काम करे के दिन कहा। और बताओ भैया, कैसे हमरे खियाँ आज आई गया? अरे बुआ, तोरे भतीज भा बाटे, तोका नेवता दे आए रहे, कल निकासन बाटे, चली आऊ। अरे भैया, चटकिलिया, बसंती, फुलगेनवा, अरे सब आई हैं कि नहीं आई हैं? अरे बुआ, चटकीला, बसंता, फुलगेना सब आई बाटी, खाली तुही ने नहीं गई बाटू बस। अच्छा ठीक है बुआ, कल चली आऊ निकासनवा में, अब हम चलत बाटे। अरे भैया रुका, तनिक पानी वानी मंगाई पी लिया तब जाया। अरे बुआ, हम पानी वानी ना पीबे, पानी वानी हम पिए बाटे, हम जात बाटे, अब बहुत देर होत बा। ठीक है भैया, जब कहता यहाँ तो जा फिर। अरे बहनी हरे, कल हमरे भतीजे के निकासन बाटे, जाबे खूब डीजे बाजे, खूब कूद कूद नाचब बनरियन खान। अरे बहनी, हम शाम जाई भाड़ में, जेके गज्जो अपन चीज चार के अचार फचार बनउबे करे। हमरे भतीजे के कल निकासन जात बाटे, खूब बढ़िया तैयार वैयार होए। जनमे है राम रघुराई, अवध में बाजे बधाई हो। बाजे बधाई हो, बाजे बधाई, जनमे है राम रघुराई, अवध में बाजे बधाई हो। अरे बहनी, अरे, कल हमरे भतीजे के निकासन बाटे, और डीजे उजे खूब बाजे, और खूब बनरियन खाना कूद कूद नाचब हम। जाई अपने पतोहिया के कह दी, हमरे मुड़वा में तनी के डाई वाई लगाई दे, का कहथिन, जौन उज्जर बरवा हमार करिया हो जाए। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे। का हो सासू अम्मा, केतना बेर बोलावत बाटू? जल्दी बतावा, हमका ढेर काम बाटे। अरे पतोहिया, हमका खूब बढ़िया लवा सजा बजाई दिया, हम जात हई अपने नैहरे, हमरे भतीजे के परा है निकासन। अरे तो सासू अम्मा, ला बार झाड़ दे, सेंदूर लगा दे, टिकुली लगा दे, जा साड़ी एक आठी धरे वा पहिन लिया, जा चली जा। अरे जुल्फा हो, तू तो चाहती नहीं बाटे बूढ़ा, ऐसे न चली जाए। अरे जुल्फा हो, जब हमका अपने कपड़ा पहिर के जाए के रहन, तो का करे तोका हम बोलावत बाटे देखे बारे? जाए के जौन साड़ी हमारे बेटवा 5000 के लाई रहने, उहे साड़ी हमका लागे पहिराई दिया, खूब बढ़िया सजाए बजाए दिया, तब हम जाब अपने नैहरे निकसने में। अरे सासू अम्मा, देखत यह तोहार खोपड़ी का बार बार पाक गया है, दांत वांत गिर गया बा, कमरिया का है, तेहर हो गया है, अबे तू 5000 का साड़ी पहिरबू? अरे जुल्फा हो, अबे हम कई साल का हइये यही, अबे 60 साल का हम हइये बाटे, अब मुड़वा के बरवा पाक गया, दतवा गिर गया है, हमारे शरीर तो नाई झुराई गए बाटे। बूढ़ा टूढ़ा, दांत भाड़ा गिर गया बाटे, खोपड़ी का बार पाक गया है, अबे लौंडिया बनाती बाटी, 5000 का साड़ी पहिर के जइहे नैहरे निकसने में, बढ़िया ही है। बतावा भैया मोरे, अपना सब जने के बहिन नैहरे जाए के होए, तो 20 दाईं ब्यूटी पार्लर जइहे, फेस वॉश लगइहे, क्रीम लगइहे, पाउडर लगइहे, हम कहत बाटे हमका तैयार कइ दिए, तो कहत यहाँ सिंदूर टिकुली लगाई दिए, एक ही धोती पहिर लिए जा चली जा। बतावा बहिन हरे, साड़ी मांगत है, साड़ी दे बरे, कहत ये बूढ़ा तोहर तो मुड़वा के बरवा पाक गया, दतवा गिर गया, करिहैं ये टेढ़ हो गया है, तू का करबू 5000 का साड़ी पहिर के जाबू नैहरे? आए अपना सब जनी बाटी, जब नैहरे कुछ पड़ जाए, तो कहिए, "ई साड़ी पुरान हो गई, का हम नैहरे में ना, हमका नई साड़ी ले आके दिया।" अपना सब नई नई पहिर के जइहे लकलकउआ, हमका कहा, "ये पुरान धुरान पहिर के जा, चली जा।" अरे सासू अम्मा, ये वाली साड़ी हमारी बाटू, हाँ ना लिया। ये वाली साड़ी हमका ना चाहिए, वो जौन हमार बेटौना लाए रहने, चौथियन बहू वाली साड़ी। साड़ी चाहिए हमका, जौन गुलाबी गुलाबी रही, खूब नीक लागत रही, उहे वाली हमका दिया, एक और हमका ना जिन दिया। अरे सासू अम्मा, उ तो सड़िया हमरे नैहरे हमार भौजी कहीं हमका बहुत नीक लागत बाटे, भौजी हमारे लाई ही। बेटवा हमार कमाए कमाए लाए लाए देत बाटे, आ तू लइया लइया नैहरे बाँटती बाटू, हैं? बूढ़ा टूढ़ा खोपड़ी के बार पार गया, मुँह के दाँत गिर गया बाटे, कहिया सड़िया टेढ़ होइ गया बाटे। अबे इनका 5000 का साड़ी चाहिए पहिरे खातिर। एक तो वैसन औरत जे दुनिया भर के काम बाटे, ये बुढ़न चौक परेशान करे बाटे। ये तो भैया बाबू लोग, अपना सब जनी के जाई खोए नैहरे, तो ब्यूटी पार्लर भी दाई जइहे कराइहे, फाउंडेशन वाउंडेशन मार क्रीम व्रीम छोप के तब जइहे लक लका साड़ी पहिर के। हम कहा थे हमका पुरान धुरान साड़ी ले आई यहाँ दे। अरे सासू अम्मा, ले आवा, सजा बजा देना। अब देविया तैयार कर दिन बाटे। जा, चली जाए, अब निकासन वाली कर आवा। अरे बूढ़ा, खोपड़ी के बार पाकी गया बाटे, दाँत गिर गया बा सब। अब करिया ढेर होई गया बा, लेकिन फैशन तोहार बहुत हाई फाई है, लहंगा पहिर के जाती बाटे निकासने बाल पे। मोटकाऊ नहीं के, हमारा बरवा पाकी गया है, दतवा गिर गया है, करिया टेढ़ हो गया है, ऐसी का होत है? अबे कितना दिन का हम है ये, 60 साल का है ये यही। बूढ़ा, बिटिया के नाती पूता होइ गएन, बेटवा के नाती पूता होइ गएन, अबे तू जमाने बना दी बाटे बूढ़ा। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। ए बूढ़ा गोबर लगाई लिया, अब ना आई है जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा करिखा लगाई लिया, अब ना आई है जवानी। ओए, गालों जैसा गाल नहीं है,